चूरिया बेचे वाली आवत हैं गौवा मइहाँ। अरे हाँ चमेली जिज्जी, बहुत नीक नीक चूरिया लिहा हइन। लागत रे झिनकिया बहुत सुन्नर सुन्नर चूरिया है, नवा नवा डिजाइन वाला। अरे झिनकिया, नाग पंचमियो नकचात है रे। अरे चमेली जिज्जी, ओकरे बदिया राखी बंधनो तो नकचाई जाए। अरे हाँ रे झिनकी। अरे चमेली जिज्जी, हम तो कहे थे कि चलो बढ़िया बढ़िया फैंसी फैंसी चूरिया खरीद लीन जाए, फिर चला जाए राखी बंधन मइहाँ अपने भैया के राखी बांधे। सही कहा थी रे झिनकिया, लेकिन ई बताओ रे, पैसवा कहाँ मिले? अरे चमेली जिज्जी, पैसवा चिंता तू काहे करत हियो? अरे काहे रे झिनकी, फ्री मइहाँ देहे चुरियावा का? अरे बहिनी, फ्री में काहे देहे चुरियावा? तब रे झिनकी, जब रुपया ना है अपने सबके लगा, तो कहाँ से खरीदा जाए? अरे चमेली जिज्जी, ई बताओ, बूढ़ा काहे ताई हईन? चलो बूढ़ा बला लाओ जाए, खरीदवा लीन जाए उनसे चुरियावा हम सब है। अरे हाँ रे झिनकी, सही कहू, बड़की जिज्जी गए हैं खेते, चलो तब तक बूढ़ा कहाँ पटरियाए के खरीदवा लीन जाए उनसे चुरियावा हम सब है। हाँ हाँ चमेली जिज्जी, चलो चलो, बूढ़ा कहाँ हाली से पलझाए के ही ले आवा जाए। अरे लइ लियो बहिनी दीदी चूड़ी, फैंसी चूड़ी, नए नए डिजाइन के चूड़ी, लइ लियो बहिनी दीदी चूड़ी, लइ लियो चूड़ी। कंगन 100 रुपया, चूड़ी 50 रुपया, हाँ कंगन 100 रुपया, चूड़ी 50 रुपया। अरे लइ लियो, लइ लियो बहिनी दीदी, हाँ लइ लियो, लइ लियो बहिनी दीदी। लाई चूड़ी हारिन फैंसी चूड़ी, हाँ लाइन मनिहारिन फैंसी चूड़ी। हाँ? रुको, रुको, चुरिया ने, रुको, रुको। अरे आओ, अम्मा, आधे मनिहारिन रुकी है, ना जाओ हाली से। या देखो, अम्मा, कितना नीक नीक चुरिया लेके आई है चुरिहारिन। अरे बूढ़ा, खरीद ना देती अपने पतोहन खातिर बढ़िया बढ़िया चुरिया, फैंसी फैंसी, बहुत नीक नीक लेके आए हैं नए नए डिजाइन का है। फैंसी फैंसी हमें चुरिया नहीं चाही, हमें मजबूत चुरिया चाही। फैंसी चुरिया का करबा कि आज पहिरी बिहान टूट जाए। अरे बूढ़ा, हमें लगे कुल मेर के चुरिया है। हाँ, जवन मेर मन कहे तवन मेर लियो, मन कहे मजबूत चुरिया लियो और मन कहे फैंसी चुरिया लियो। हमें फैंसी चुरिया ना चाही, वह मजबूत की चुरिया निखार के दियो। यह लियो बहिनी, होई गवा कल्याण हमार सबके। तू चुपाई मारो चमेली जिज्जी, उन्हें निखारे दियो। अब्बे हम सब अपने मन के फैंसी चुरिया ले लीन जाए और पैसवा तो बूढ़ा देबे करिहैं। अरे हाँ रे झिनकी, तू सही कहत है। अरे चुरिया रे टोकरिया अपन नीचे उतारो, लो देखाओ चुरियावा। हाँ हाँ बहिनी, लियो देखो। यह लियो देखो बहिनी, एक से एक डिजाइनदार चुरिया लेके आए हैं, जौन जौन पसंद होए तौन तौन सब लियत जाओ। आओ, आओ अम्मा, बैठो, देखो चुरियावा। हाँ, हाँ अम्मा, मजबूत की चुरियावा लिहा है मनिहारी, तू आओ पहिर लियो। अरे भाई, सौना लागे तहिया तो पहिरे ना चुरियावा, अबहीं इतना हाली हम चुरिया उरिया ना पहिरबे। तुहे सबका पहिरे को तो तू सब पहिर लियो। अरे चुरिहारिन, जो इन्हें कुल का प्रसंग हुए, निखार के दे दियो इन्हन कहिया। लेकिन बहिनी चुरिहारिन, तनिका मजबूत चुरिया दिहो, न तो आजे ये कुल पहिरथिन और बिहाने तूर फूर के धइ दियथिन। अरे दीदी, हमरे चुरिया में यहाँ शिकायत ना पइबो तू तनिको। अच्छा ठीक है, ठीक है, दियो फिर दियो। लियो देखो बहिनी, ऐसा ही हरियर चुरिया बहुत चलत है और ई में डिजाइन के ना तो गाँव में यहाँ बहुतै बिकात है, बहुतै। और जो एका पहिर लेबो ना तो रतिया भर लक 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 करे, इतना ये वहाँ चमक है। और बहिनी मजबूत तो इतना है ना कि 4-5 साल के पहले एका टूटे के नाई है। हाँ? ला दे चुरिया है, हम लेबै। अरे मोरे मैया रे मैया, यही में चुरिया तो हम हेरते रहन। हाय रे मोरी मैया रे मैया, निकोई तो ठिकवाइल है झिनकिया। अच्छा चुरिया कोनो और बढ़िया दिखाओ हमें। जा लियो, एक डिजाइन हमरे लगे और है। ई तो वहू ले बढ़िया डिजाइन बाय। बढ़िया पतरे पातर कंगन और पतरे पातर चूड़िया, गोल्डन के माँ कंगन लागे बहिनी, मन कहे जौने साड़ी पहने का पहिर लियो, सब पर चले। अरे चुरियारिन बहुत बढ़िया चुरिया लेके आयु, ऐसे चुरिया हम हेरत रहन, बहुत बढ़िया चुरिया है, बहुत नीक लागत है हमें यही मेर चुरिया। लाओ, लाओ, दियो मनिहारिन। अच्छा, सब हाली हाल अब खरीदत जाओ, ना तो बे मोटकी आ जाए ना, तो वहू कहे कि हमें खातिर खरीद दियो। अरे अम्मा, हम सब खरीद भन, पैसा दियो। अरे चुरियारिन, कै रुपया भवा? हाली से बूढ़ा हमार दिए। अरे बहिनी, 250-250 रुपया के सेट हुए, तो 500 रुपया हमार कुल मिलाए भवा। दियो अम्मा, 500 रुपया भवा। अरे मोरे बहिनी रे बहिनी, दमवा सुनते तो बुढ़िया के मुँहे टियाड़ होई गवा। हाँ? अरे अम्मा, हाली से दियो ना तो बड़की जिज्जी औते होइहैं, आए टेम होई गवा है उनका। यह लियो, हलो 500 रुपया, धरो हाली से। चलो अब तू सब हाली से भागत जाओ, न तो अबे मोटकी आवत हुए। हाँ? अच्छा, तो हमसे लुकवाए के इन्हें दोनों जन का ताई चोरी चोरी चुरिया खरीदत रहिन ये बूढ़ा। अरे बूढ़ा, हमहू आइ गएन, अब हमहू ताई खरीदो चुरिया। यह लियो बहिनी, ये बड़की जिज्जी कहाँ से फाट परी नाई के। यह लियो दादा, मोटकी आई गए अब। अरे बूढ़ा, अब मुँह काहे टेढ़ करत हो? अरे जब इन्हें सबका खातिर 500 रुपया का खरीदो है, तो हमें खातिर 100 रुपया खरीद दियो। अरे मोटकी, अब कहाँ से तुहे ताई खरीदी रे? यह 500 रुपया धरे रहन, वह उठाए के इन्हें दोनों जन का खातिर खरीद दिहन। अरे बड़की जिज्जी, तू टेंशन ना लियो, चुरिहारिन अपने गाँव में यहाँ आवा करथिन, फिर अइहैं, तब तू खरीद लिहो। अरे बड़की जिज्जी, हम सब राखी बंधन खातिर खरीदन है, और भाई राखी बंधन तो कई दिन है, तब तक भरे में कई चक्कर चुरिहारिन अइहैं, तब तू लइ लिहो। ओ चुरिहारिन भाई, तो तू अइबे करबो। अरे हाँ बहिनी, तब तक भरे में बीच में कई चक्कर अइबे हम। फिर अइहैं रे मोटकी, पैसवा चुक गवा है बहिनी, जब अइहैं दोबारा ना, तब तू लइ लिहो। कौनो बात नहीं अम्मा, ये दू जनी हमसे छोटे हैं, पहले इन्हें दो जन का खरीद दिहो, कौनो बात नहीं ओके, और जब चुरिहारिन अइहैं दोबारा तो हमें खातिर खरीद दिहो। अरे तू बहुत समझदार जेठान हो बहिनी, ऐसे जेठान मिल जाए ना तो देवरानी जेठानी में यहाँ कबो झगड़े ना हुए। अरे काकी, कि ये दुइ जनी हमसे छोट मोट हईन और नई नबेली हईन, तो इनके सबके शौक ज्यादा है, और हम पुरान मनई होई गएन, हमार शौक वही उतना नाई है, तो इनके सबके पहले जरूरी है। अच्छा ठीक है बहिनी, हमार टोकरिया है उठवा दे तू हमें मुड़वा पहिया, अब हम जाई यहीं से। अरे जरा जाए बहिनी, मर मर के कुल टहल हम करित है, और हमार बूढ़ा तिनचा भर यहो नाहीं सोचती रहे कि जैसे हमरे देवरनियन खातिर खरीदत ही कौनो चीजिया, वैसे लाओ मोटकियो खातिर एक ठो कुछ खरीद देई। लेकिन तब्बो बहिनी हम संतोष कइ लीत है कि हुए कौनो बात नाई है, कहा ना जात है कि संतोष के डाँड़ी मेवा फरत है, वैसे हम संतोष कइ लीत है सोच के। लेकिन बहिनी बूढ़ा कहे तो सोचहिन का चाही कि कहियो कुछ हमहू खातिर खरीद दीन करें। लेकिन बहिनी देखी था अब की कौनो चीज बिकाए आवत है, हमरे ताई बूढ़ा खरीदत ही कि नाही। लेकिन ई बतिया सही है बहिनी कि जेकर मर्द ढेर के कमात है ना, तेही के सब कदरियो करत है, बूढ़ियो बूढ़ा तेही के कदर करत है। बहिनी झूरे हारी केहू केहू के नाई मोहात है कि जौन हमें केहू मोहाए। अरे बहिनी, आज हमरो मर्द कमात हो ना तो हमरो बूढ़ा आछो आछो करते हमें, लेकिन काउ कही बहिनी, हमें करम में महिया आग लाग रहा है, नाई तो। अरे बहिनी, हम मानी त कि हमार मर्द कहूँ बहरे नाई कमात है, लेकिन घरा रह के घर क कमवा देखत है उ, खेतवा बरिया टहलिया कुल देखत है। अरे बहिनी, खेतिया में जौन अनजवा निकरत है, वह तो पूरा घरा भर खात है, लेकिन हमार बुढ़िया तिनचो भर नाई समझत है, जौन कुछ बिकाए आवत है ना, उन्हीं दोनों के यहाँ लई देती बूढ़ा हमार। अरे बहिनी, हमार बूढ़ा झूठो कब्बो नाई कहते कि लियो मोटका तुहू कुछ लई लियो, खाली मोटका काम करे खातिर हईन, हे मोटका ई कह दो, हो मोटका ऊ कह दियो, बस यही खातिर हम हईन बहिनी। मोटकी, अरे हे मोटकी, मोटकी। का भाई बूढ़ा, का चिल्लात हियो? अरे मोटकी, तिनचा भर आए का नलकवा चलाए देतियो तो दुइ लोटा हम नहाए लेइत। देखत हू बहिनी, देखत हू, कोयर काटे जाते हैं ना, ये बुढ़ंचा बलावत है हमें नलका चलावे कहिया। दुइ जनी वही घरे में बैठी हैं, लेकिन उनसे नाई टहल करवाए पाती हैं। वही दुइ जनी नलका चलावे लायक नाई हैं बहिनी। काउ कही बहिनी, राम दे कहित है कि बुढ़िया ना पावे हमें तो यही घरे में बझाए बझाए के मार डारे। अब जाई बहिनी चलाए दे नलकवा, नहीं तो हमें छुट्टी ना दे बुढ़िया, हमार पिंड ना छोड़े। तक हम बहिनी पानी चलाए ना देबे, तब तक ये बूढ़ा नहाइहैं ना, गंगा तरिहैं ना ये बुढ़ंचा। अरे झिनकिया, आपन सबका तो ठिकाए गवा। हाँ चमेली जिज्जी, बुढ़ियो से चूड़िया खरीदवा लीन गए, और अपना सब चूड़ी वहाँ खरीद लीन गए। अरे बहुत नीक भय रे झिनकी कि बिसतिये बहुत मौका से आइ गए रहे। हाँ सही कही चमेली जिज्जी, कितना गजब संजोग रहा थे। देखत हू, जैसे बड़की जिज्जी खेते ओते जात ना, तैसे कुल फेरिये वाले आवत है बेचे। नाई तो मोटका जिज्जी जो कहूँ रहा है ना, तो हम सब खरीदू ना पावा जाए, भले नाई रहती हुए। हाँ, हाँ बहिनी, नाई तो कहिए ही कि ये सब कहाँ रुपया पावत है, जौन खरीदत हिन मेर मेर के सामान। हाँ, हाँ चमेली जिज्जी, नाई तो बूढ़ा से मांगे लगी हैं कि लाओ हमहू के दियो पैसा, हमहू खरीदबे। हम सब अपने मर्दे के कमाई से खरीदित है, तो उन्हों मर्दे तो कमात है, वो अपने मर्दे के कमाई से खरीदे। और नहीं तो का चमेली जिज्जी, सही बतिया तो तू कहते है यू। तब और का बहिनी, का बड़की जिज्जी के जाती हम सब अपन शौकियो ना पूरी करी। चलो हटाओ चमेली जिज्जी, हाली से भाग चलो घरे, ना तो बे मोटका जिज्जी अउते हुइहैं। चल रे हाली से, जौन नीक नीक खरीदा गए है ना, लुकवा के बक्सवा में धई लीन जाए। हाँ, हाँ, चमेली जिज्जी सही कहे, चलो हाली से लुकवाई दीन जाए कुल। अरे हे झिनकी हे, कलुआ कहे एको चीज देखायो ना, नहीं तो जुरते उठे और जाके बड़की जिज्जी से बताई। अरे हाँ चमेली जिज्जी, बतिया तो तू एकदम सही कहो। चली हाली से लुकवाई देई, नहीं तो बे कलुआ अउते हुए पड़के। अरे बहिनी जाई फुरे लुकवाई देई, नहीं तो कलुआ दहिजरा पूत अउते हुए, और जाए बड़की जिज्जी कहे तुरंत बताई दे जैसे देखे, बड़ा चुंगल खोट्टा है नास काटा। अच्छा, जब हम खेते चली जाइत है, तो ये सब जनी बिसाती बला बला के कुल सामान खरीद लेथिन। अरे बहिनी, लुकवा लुकवा के ये सब जनी धई देथिन कि जौने से हम ना देखी। देखत हू बहिनी, देखत हू कैसे ये सब जनी कहत रहिन कि हम सब अपने मर्द के कमाई खरीदित है, तो बड़की जिज्जी काहे नहीं अपने मर्द के कमाई खरीदतीन। ई बताओ बहिनी कि हमरे मर्द के कमावा जब ये सब जनी खाए लेथिन, तो हम काव खरीद लेई जब कुछ बचते नहीं है? अरे बहिनी, यही खेती में हमरे चिंकी के बप्पा कमात है, तो कि तो उठी हम धान गेहूं कुल बेच डारी और ये सब नीक के खाए, तब इन्हें सबका पता चले। लेकिन कौनो बात नहीं बहिनी, हम संतोष करी थे, वही भगवान देखत है। लेकिन बहिनी फिर कहियो बूढ़ा कहे इन्हें सबका खातिर कुछ खरीदत देख लेहन ना, तो वही दिन हम फिर ड्रामा करब बढ़िया। ए चमेली जिज्जी, ई तो कपड़ा बिकाए आवा है अपने गौवा मइहाँ, पूछते इनसे काव काव लिहा है। अरे बहिनी, काव काव बेचत है यू? अरे छोटुआ, लड़किन के कपड़ा है, मर्दन के कपड़ा है, जवान के कपड़ा है, बुढ़ान के कपड़ा है, बहिनी साड़ी है, धोती है, काव लेबो, काव चाहे तोहां सबका? अरे काकी, हम सबका साड़ी देखाओ बढ़िया बढ़िया नए नए डिजाइन के। अरे काकी, ला ही खटिया पे धरा सड़िया, यही हम सब देखबे। लियो बच्चा लियो, सब डिजाइन के साड़ी निखार दिहन है, जौन पसंद हो तोहां सबका तौन ले लियो। हाय रे मोरी मैया रे मैया, बहुत बढ़िया बढ़िया साड़ी बाय। हाय रे दादा, बहुत सुन्नर सुन्नर नए नए डिजाइन के साड़ी है। अरे मोर बहिनी रे बहिनी, ललकी सड़िया हमें बहुत सुन्नर लागत है, एकदम नए डिजाइन का है और हमें लाल रंग बहुत नीको लागत है, हम वही लेबे। अरे काकी, वही में ललकी सड़िया दियो, अब की हम राखी बंधन पहिया वही पहिरब। अरे पहले भाव तो पूछबो कि वही लेबे, वही लेबे कि हाँ है उ खाली। अरे साड़ी वाली, उ ललकी सड़िया कतने के बाय? अरे दीदी, तू ओकर खातिर न डराओ, हम बढ़िया भाव ताव लगाए लेबे और तुहे परता महिया दई देबे। तोरे अतनी सुन्नर सुन्नर पतुए हईन, तुहे तो बढ़िया बढ़िया साड़ी सुन्नर सुन्नर पहिरावे के चाही। अरे बताइबो तो कि कतने के बाय सड़िया? अरे बच्चा, तुहू पसंद कर लियो तो वही लागे कुल इकट्ठा दाम बताई। कौन ले, कौन ले, कौन ले? अरे हे साड़ी वाली काकी, यह हमें पियरकी ललकी सड़िया दइ दियो। हमरे पियर रंग का एक्को साड़ी नाई है, हमें बहुत नीक लागत है पियर रंग। अबकी राखी बंधन पहिया हम यह पियरकी पहिरब। अरे साड़ी वाली बहिनी, वह ललकी और पियरकी दइ दियो, बढ़िया भाव ताव लगाई के। अरे देखियो बहिनी, एक्को चक्कर ख्याल ना आवा बूढ़ा कहिया हमार कि लाओ मोटकी उताई खरीद देई हम। अरे बहिनी, कै रुपया भवा दोनों सड़िया के? अरे दीदी, कहाँ ज्यादा भवा है, लाओ दइ दियो 3000 दोनों सड़िया के। 3000? अरे दीदी, कहाँ ज्यादा भय, सड़ियो तो तहार पतोहिया नंबर एक के पसंद किहा हइन। तीन न पीन, 500-500 के दिए को दोनों सड़िया तो दइ दियो, नहीं तो धइ लो अपन साड़ी और जाओ यहीं से। अरे नाई दीदी, हमार घाटा होइ जाए। घाटा नहीं, तहार फाटा होइ जाए। अच्छा दीदी, तब हमका आधा दइ दियो, 1500 दइ दियो और लियो लइ जाओ दोनों सड़िया। डेढ़ पेढ़ हजार हम ना देबै, 1000 दोनों सड़िया के देबै। तहार परता हुए तो तू दियो, ना तो अपन बोरिया बिस्तरा बांधो और यहाँ से चलता बनो। अरे दीदी, तू तो एकदम से कसम खाए ली हो। अच्छा लाओ, दियो 1000 रुपया, लइ जाओ सड़िया। हाँ ठीक है, ठीक है, लाओ दियो हमरे पतोहियन के हैं दोनों सड़िया। और कहो बूढ़ा, हम कहाँ गयन? कहो बूढ़ा, मर मर के टहल करी कुल हम, और पहिराओ ओढ़ाओ इन्हें दोनों जन का। अरे बुढ़ंचा, हम अतना नाई बुढ़ाई गए हैं कि कौनो शौकिया नाई है हमरे। इन्हें दोनों जन का खातिर 500-500 रुपया के साड़ी खरीदी हुए, तो हमहू खातिर 1000 के खरीदो। काहे से ये सब है अपनो खरीद खरीद धरे हैं और तुहो से खरीदवावत हिन। कहाँ से तोहे खातिर खरीदी मोटकनौ? तहार मर्द हमें कमाए के दिहा है? उन्हन के मर्द हमें कमाए कमाए दिहा है, तो उन्हन खातिर खरीदे दीत है। चलो ठीक है बुढ़ंचा, हमरो मर्द कमाते खेती मइहाँ, और गेहूं धान छलिया छलिया धरा है, यही लागे अब उठाई थे चार बोरा बेचे डारी थे। और खरीदब 5000 के साड़ी, और देखी थे के हमें रोकत है, और जे हमें रोके तेके हम बताई थे। अरे मोरी मैया रे मैया, गोहुआ धनवा मोटकी बेच दे तो हम सबे खाबे काउ? रहा बूढ़ा, अब तोहरे साथे हम ऐसे करबे, तब्बे तू सुधरबो। अरे हे मोटकी हे, कही थे रुक जा रे, रुक जा। अरे हे साड़ी वाली बहिनी, तनिका 1000 के सड़िया यहू क दइ दियो, हम तोहे पैसा दीत है, बदीत है। अरे हे मोटकी हे, रहे दे रे गोहूँ धान बेचे कहिया, नहीं तो हम घर भर खाब काउ रे? अरे लाओ दियो बहिनी 1000 वाली सड़िया का, जल्दी से दियो बहिनी, हाली से। No, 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 no.